अबहिन तक वह भतारी काटा हम्मै खाब नहीं बनाए कइ दिही, दिन हे चढ़ी आवा। अउर ते अउर जानत है, वही चूल्ही का बैठे लुसरे लुसरे घुसरे घुसरे उ खाब बनावतिया हो। जब ओकरे उमरी के हम रहली ना, त जानत हयो, बनाए खवाई का, माजे धुआई का, गाय गोरू के देख का एक किनारे होई जात रहन इतने टाइमवा तक का। अब का करबू अम्मा? जब तोहार पतोह एतनी लुसलुसही है, अम्मा, अब दूसर बियाह त ना कर सकित है। नाही बेटा, दूसर बियाह त तुहैं करही कइ परी। ई का बात करत है रे अम्मा, दूसर बियाह करबै त कैसे काम चली? जानत है, उ हमारी मेहररुआ बड़ी नीक है, बड़ी। लेकिन हमरे लिए नीक नाई है। तोहका मालूम बाटे, गोड़ दबावे कहेन तो कहत ही तोहारी गुलाम होई, तोहार गोड़ दबाइब। अउर ते अउर जब खाना मांगेन तब कहत हई, ऐसे ही लुसरे लुसरे घुसरे घुसरे बनाइब। खाए क होए तब खाओ, नहीं तो भाड़ी में जाओ। हमरे बिटिया का परेशान करे, बिटिया के हमरे लड़िकन के परेशान करे।